जानत है जिज्जी, हमार ससुइया और हमार ससुरवा चाहत है कि हम उनके सबके बस मा रही, लेकिन जिज्जी, हम वही घर के बिटिया है ना कि उनके सबके बस मा ना रहब, न सास के, न ससुर के, न जेठ के, न मनसेधू के। अरे छोटका, जानत हयू, शादी होए के बाद पतोह जैसे ससुरे अइहैं, तैसे सास ससुर सब सोचत हिन कि पतोहिया एकदम हमरे बस मा रहै, ना घर से बहिरे निकरै, ना केहू से बोलै, ना केहू से बतियाए, खाली हमरन सबके बात मानै। एक ठू हमहिन का देख लिया दखिनहा बहिनी, बियाह कइके जौने दिन आयन है ससुरे, वही दिन से हमार सास ससुर चाहत है कि हमार पतोहिया एकदम हमरन सबके बस मा रहै। सोचत है वही सब जने कि एकदम उन्हीं सबके कब्जा में हम रही, त हम कब्जा में रहे वाली हई? एक्कै महीना में बहिनी हम सास, ससुर, जेठ, जेठान, देवर सबका एकड़बाजी निकाल लिहन। जानत हई छोटका, एक महीना ले बुढ़िया बुढ़वा यस मेर रियतन, यस मेर रियतन, यस कचवायन, यस कचवायन बहिनी कि घर दुआर छोड़ छाड़ के चला गए अयोध्या जी। अब जाए के शांति से राम जी की शरण में पराए हैं दोनों जने, अब भजन गावत हैं। आ जानी छोटका, जब सास ससुर चला गए अयोध्या, तो हमार देवरवा हमारे ऊपर शासन दबावे लाग। ऐसे ऐसे बहिनी एक दिन बाजी परन, लड़ गया वही अंगन में अपने देवरवा से, उठाए के मारे नकलवटा, खपड़िए फूट गए। खपड़ी फुटते बहिनी उहे झोरा झंखड़ी उठाई, चला गा बम्बई कमाए, वहू से छुट्टी पाई गए। वही 2 साल से बम्बई कमात है बहिनी, हमरे डर के मारा घरे आवे के नाव लेइहैं वही। अब तो बहिनी इहे जान लिया, हमार मैदान एकदम खाली बा, पूरे घर में अकेले बढ़िया राज करत है, खूब आराम से रही थी, जैसे मन कहत वैसे। ना केहू बहिनी बोले वाला, ना केहू रोके वाला, ना केहू टोके वाला। अरे बड़की जिज्जी, तोहरे भले बा इहे जान लिया, एक ठो हमार मनसेधू बा दहिजरक पूत उछिन्नी गाड़ा, उ तो हमार कहै सुना नाय मानत। अरे दखिनहा बहिनी, मनसेधू ऐसे नाय बस मा होते, तोहरे बाती में दम हुए के चाही, हिम्मत हुए के चाही, मनसेधू के बस मा करे का, तब मनसेधू बस मा हुआ थे। त काव करी बड़की जिज्जी कि हमार मनसेधुआ हमरे बस मा होई जाए? अरे छोटका, एकदम सहजे उपाय बा। अगर मनसेधू से कौनो बात कहा अउ न मानत हुए, त तुरंते उठाए दिया घपाक से, गिर जाए मुँह भई माटी खाए। देखा तुरंते मानि जइहैं बहिनी तोहार कहा। चला ठीक बा बड़की जिज्जी, इहौ कइ के हम देख लेबै। मानि जइहैं त जान लिया ठीक है बा। अरे दखिनहा, ट्राई करे कौनो जरूरत नाई ना, हम एका कई चुकी है तब न तुहसे बतावत हई, एकदम 100% रिजल्ट बढ़िया आए। अरे बड़की जिज्जी, तब तो हम जरूर एका करब। देखा त, हियाँ बैठ के बतकही करती हैं, इनका यह घर घर दुआरिया दिए में ज्यादा मजा आवत है। का बा? तू का आइ के फाटी परे हियाँ? अरे महारानी, खनवा बनाइ के धइ देहे हयू, परस के दियबू, खाए वाए के ड्यूटी उटी जाई कि यही घरहिन बैठा रही? दादा कब से दुआरे बैठ के लखत हैं, और हमहू कब से लखत हई। खाना बनाए फरार होइ जात हिउ। अरे त का तोहरे और तोहरे दादा के हाथ गोड़ नाई ना, परस के खाए नाई सकत रहे? तब मेहरारू रहे कवन फायदा जब हमहिन का परस के खाए के बा तब? काहे? बनाइ के धइ देहे है, परस के खाए लेबा त हथवा कटि जाए, झूलि जाए, लटकि जाए? जब हमहिन के परस के अपने हथवा से खाए के बा, त तुहैं यहाँ घंटा बजावे के ताई लाए है? चला उछिन्नी गाड़ू, हमार पिंड थोड़ा छोड़बा तोहरे सब जने। का मेहरारू खाना पीना बनाई के अपने मनसेधू क ड्यूटी पठाई के तब बहिरी आथिन। यहाँ खाना बनाई के धई दइहैं, उड़ फुर्र होई जइहैं। चला इनका घरे घरे हियरा। अरे मोरी माई हो, अरे मोरे बप्पा हो, ई दशा देखा हमरे घर का है। बुढ़ऊ, ए बुढ़ऊ, अरे बुढ़ऊ कहाँ गया हो? अरे ई बुढ़ऊ दहिजरक पूत का जानी कहाँ हेराई जात है। बुढ़ऊ, उखाड़ी परे। का बा बूढ़ा, का बा गोहार लगाई है? आवा देखाई तू का, आवा देखाई तहार पतोहिया कवन कलाकारी के है बाय। नहीं तू कहबा कि झूठ है बोलत है बुढ़िया। देखा अपने आँखी से, आँख खोल के, अनाजे का अपमान किहे है, ई अनाजे का। एक एक दाना मनई सीज सीज बटोर बटोर धरत बा, आ ये चुरा चुरा बहावतिया है। सही कहती है बूढ़ा, कितना मेहनत से मनई अनाज पानी तैयार करत बा, आ ये सब चुरा चुरा बहावतिया है। करे है, कहाँ गई रहे रे? कहाँ गई रहे? कहूँ नाई माई, ये गई रहन भौजी खिया, उहे हम गए रहन बुलावे। पहले यहाँ रहा, दोनों मिला यहाँ रहा, यहाँ रहा तो बताई। करे दखिनाही, ई बताओ, ई खनवा के लाके हियाँ बहाए बा, रोटिया और दलिया भातवा? हम ही तो बहाए है, ई बूढ़ा और के बहाए? को घर फुकना, तोहार बाप कमाए के लाय देहे हैं, जौन चुरे चुरे बहावती है यू? देखा बाबूजी, हमरे बाप के ऊपर जिन जाया ना, फिर जान लिया ठीक ना परे, बताइ दिया था। अब्बा जौने दिन तिज्जी कम बनाई दिया, खाना तू सब जने हमका ना उगुलाई दियाबा, ना निगलाई दियाबा। सब जने चाहत का वहाँ? चली जाई घरा छोड़ के, हाँ? बताई दिया, हिला के बताई दिया। घरा छोड़ दियाबू तो समस्या का हल होई जाए? तू हिसाब से बनौतू खनवा तो कैसे बढ़ ही जात है? अरे हिसाबै से बनाई थी बुढ़ऊ, हिसाबै से। जब बढ़ ही जात है तो का करी? भगवती को लूटू, तोहार बाप हमका बोलत है, चिल्लात है, कुछ बोली नाहीं पावत है, गूंग बना सुनत है। खाली हमहिन का चिल्ला जात है भगवती को लूटू, छिन्नी गाड़ू, अपने बाप का नाहीं बोल पावत है, बोलते नाहीं, काहे ना बोलते? ई ससुर का हमका बोले, हम एका कमाए खवावत है कि हमका कमाए खवावत बा? कमाए के खवावत है, काहे का चाहत है बुढ़ऊ? सोझे कहा ना हमसे। हाँ, तो हम कह दिया था सोझे सोझे। ई जवन छीछा लेदर रोज चुरा चुरा अनाज बहावा जात बा, ई नाय होए के चाही। हाँ, वतना ही बनावा जतना खाए उठाए। अरे तो बाबू, हिसाबे से तो बनावत है। जब तू सब जने कहियो ढेर खाबा, कहियो थोर खाबा, कहियो खाबे न करबा, तो बढ़े ना। ओ हो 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 हो, तो तै मेहरारू का पच्छा लइके चलत है, हाँ? खात है हमार कमाई और पच्छ मेहरारू को लियत है। अखिया से गलत सही कुछ ना देखात बा तुहका, हाँ? यैसे अनाज के अपमान करा जात है, यैसे चुरा चुरा यैसे बहावा जात है। अच्छा है, चला तू घर मत बताई, यही बोले दिया बुढ़ंचू का। अब देखा ई है, नीक कहे त इनके मिर्चा लागत बा। ई नाय कि वतने बनावे जेतना खाए उठे। रोज चुराई चुराई कहूँ रोटी बहाए रही है, कहूँ भात और सब्जी, रोज चुराई चुराई एक एक भगोना बहाए रही है। जेतना बोले खुआ बोल लिया दोनों जने, जवन जवन कहे खुआ कह लिया। जौने दिन हमरे रीस चढ़ी ना, वही दिन हम सब कुछ छोड़ छाड़ के चली जाब नैहरे, रहे कुल घरे फैला हरे। इनका माई बाबू 24 घंटा हमका बोलते रहा थे। आ ये माई दादा का दुलारा भावा है उछिन्नी गाड़ू, एक शब्द ना बोल पाते हमारी वारी से कि बोल दी। अब की जइहा बोली ना दोनों जने, सोझे हम कह दिया भाई। अरे हमरो कहल जब मनब तबई हम रहबई, हे सैया। अरे हमरो कहल जब मनब तबई हम रहबई, हे सैया। संझा सबेरे तोहर माई गरियावई, संझा सबेरे तोहर माई गरियावई। बुढ़ावौ न काम रोज अगिया लगावई, बुढ़ावौ न काम रोज अगिया लगावई। अरे दुनो जन का अयोध्या पहुँचावत बई हम रहबई, हे सैया। हाँ? अरे दुनो जन का अयोध्या पहुँचावत बई हम रहबई, हे सैया। का बताई बहिनी, कहियो मौका नाहीं पावत है, एक आध बोरिया चाउर पछोर के टंकी में भर के धइली। जब बनावे खोए तब पछोरे के परत है। आय होए हाला, हाली हाली लावा फटक फुटक के धइ दी, लइ जाई छोड़ी चूरे। ए नहीं तब। अरे हमारी मैया हो, ई दशा देखा, एतना चाउर कवन हिया गिराए बा? का भा मलकिन, का भा? अरे हमारी माई हो, एतना एतना चाउर कुराए बा कवन? अरे आग लगाई दिया, आग लगाई दिया, बरी जाए कुल। फूंक दिया, फूंक दिया, बरी जाए कुल। का बा बुढ़ंचा, का बा? कवन आफत आइगा, चिल्लाती है कब्बे से? ये खेत तो देखात ना, ना तू का? इतना, इतना चाउर गिरा बा हियाँ, क्या गिराई सी चाउर? हाँ तो गिर गवा तो का भवा गिर गवा? तो हम ही तो पछोरत रहन, थोर थार गिर गवा। जब खाए बैठा तू बूढ़ा तो थरिया में से जूठ नाई गिरत। और जवन छोल छोल बतलाती है हमसे। अरे हमारी माई हो, ई दायु का कुआ पर देखा, इतना, इतना चाउर फटकत मा गिरी जाए। एतना, एतना का बूढ़ा, केतना गिरी गवा बा, केतना गिरी गवा बा? अरे का तोहरे अँखिया में दिनौधी पकड़ लेहे बा कि मोतिया बिंद धइ लेहे बाटे? देखात नाहीं ना, पौवन भर चाउर बाटे गिराए है। नाहीं, नाहीं बूढ़ा, हमें कहाँ देखात बा? बुढ़ाई दाई तुहे ज्यादा देखात बा। ई पौवा भर चाउर बा, ई एतना चाउर पौवा भर होई गवा? बुढ़ंचा नाहीं त तू हमसे हरदम लड़ाई करत ता, ओढ़र हेरती रहत हू, हैं? ओढ़र हेर हेर हमसे झगड़ा करती है। तीन चिप चाउर गिरा बा तो तू हमसे आहे बाजे। ई तीन चिप चाउर बा, बलाई चार जनी का देखाई। ई बुढ़ंची हरदम हमरा जीव का लागी रहत है, हरदम झगड़ा को ओढ़र हेरती रहत है। जब खरीद खरीद लाए के खाबू, तब पता चले एक एक दाना का कीमत, जवन बहाए है। हे दुलहिन, सीधी सी बात बा, जब तुहका अपने मन का ऐसे छीछा लेदर करे के होए, अनाज पानी सिरज के न बनावे के होए, तो तू अलगे होई जा। कमाए कमाए लावत जाया, तब वही लागे चाहे छीटिया चाहे बोया, हमरे सब कुछ न बोलाई जाब। काव भा रे मलकिनिया, काव भा, केथुक ताए हुआ तिबिया? आ गया वो छिन्नी गाड़ू भगवती का लूटू, तू ही आज नीक हुआ ते तो का करे, ई बुढ़वा मरे को बड़ी चढ़बाई करते। बुढ़िया बुढ़वा मरे जीव का नरक मचाए हैं, भगवती का लूटू, छिन्नी गाड़ू। हम इनके दोनों जने साथे ना रहब, ना रहब इनके सबके साथे। अरे तो पहिले बतउबू तउ का भवा, का भा, काहे ताए न रहबू साथे? यही का बा, देखत ना है, ये तीन चिप चाउर गिरा बाटे, यही ताए बुढ़िया बुढ़वा हमरे जीव का लाग गवाया है, मारे हैं, हमरे जीव का नरक के है। का बाबू, का करे अन्ना से हरदम हमरे मेहररुआ के जीव का लाग रहत है दोनों जनी? हैं? सुख से जिए खाए दियाबा कि नाय? देखा बेटवा, कहूँ उल्टवासी देखब त हमरे सब बोलब। गलती करत जाबा त चार बात सुनबा, आ सुने के परे। ना सुने क हुआ त अलगे होई जा अपन, हमरे सब कुछ बोलबा ही ना करब। हमका तोरे सबके साथे रहायु को नाई ना, हम ना रहब तोरे सबके साथे। सुना मलकिन, सुना। बक भगवती काटे, तहीं काबिल होते त का करे तोहर माई दादा हमरे जीव का लगबई करते। आ तोहरे दुनो जने सुन लिया, हमरे कोनो बहुत ज्यादा शौक ना लागबा तोहरे दुनो जने साथे रहै का। हम रहबै न करब तोहरे दुनो जने के साथे। लिया, अब खुश होई गया दुनो जने, करियज जुड़ाई के तोहरे दुनो जने के, हाँ? हमार मेहरारू रिसियाई के चली गए। जैसे कौनो खान मनाए दनाए कोका लाइन पर लाई थी, तैसे तू सब और जीव कर कचर बना दी दिया था। ए सरऊ, आए हैं मेहरी कुआरी से बोला है, जब गलत काम देखा जाए तो बोला जाए। कौनो नाजायज हमरे सब ना कुछ उनका कहत रहन। इतना इतना चाउर गिराए हैं, क्यों इतना इतना चाउर गिरावत क्यों पछुआरत के? रोज चुरे चुरे दाल या भात या सब्जी या रोटी या पिछुआरे कहूँ टटिया के लगे, कहूँ यही कोने, कहूँ वही कोने बहाए रहत हिन। चाउर पछोरिहे चाउर छितराए दइहे, गोहूँ पछोरिहे गोहूँ छितराए दे रहिहे, पिसान साने जइहे, डब्बा के यारी यारी ले पिसान, ले पिसान मार, जैसे दाल निकारे जइहे कोहली के यारी यारी ले दाल, ले दाल। चुरवे भर का, एक दिन चुरवे भर का दाल भुइयें परी रहत। मने घर के लक्ष्मी हुए, अनाज पानी सिरज के बनावे, सिरज के धरे। सही बतिया कहे तोहरे दुनो जने बेकार लागत बा ना, त जा, जा मेहरी भतारा वाला भई जा, जा। चला बढ़िया बा, जवन करत है दुनो जने ना, ठीक नाय करत है। बतावा बूढ़ा, इहा अनाजवा कमाए के ताय, न दिन देखी, न रात देखी, न संझा देखी, न दुपहरिया देखी, न ठंडी देखी, न गर्मी देखी, दिन रात खटत रही थी कि कमाई ली, हमरे लड़कवन का खाक कमी ना हुए। आ ये सब जने मारे यहाँ फूके पे लाग है। केतना मेहनत करब तो पौआ भया अनाज आवत है, आ ये सब जने बर्बाद करे पे लाग है। ओ सासू लड़ूंगी जरूर, चाहे जान चली जाए। ओ सासू लड़ूंगी जरूर, चाहे जान चली जाए। हो मेरे ससुर जी का पेट जैसे इंडिया का गेट। हो मेरे ससुर जी का पेट जैसे इंडिया का गेट। हो मैं तो फोड़ूंगी जरूर, चाहे जान चली जाए। हो मैं तो फोड़ूंगी जरूर, चाहे जान चली जाए। ओ सासू लड़ूंगी जरूर, चाहे जान चली जाए। एकदम सही कहे बड़की जीजी, जो डर गया वो मर गया। सास लोगन से बिल्कुल भी डर के नहीं रहने का, एकदम डट के रहने का। यही मारा जीजी हम झगड़ा वगैरह कई के भाग आयन, अलगे होई गए आज। अलगे होई गए। अरे दखिनहा बहिनी बहुत अच्छा काम किहू, बहुत अच्छा। अलगे होई गए बहिनी, सब झंझटी से पाई गए छुट्टी। चला अकेले बनावा, मजे से खा। हाँ जीजी, मजा तो हइये बा, लेकिन अब बनावे खाए ताई त रसनवा पानी तो कुछ रहे के चाही। का बनाए के खाई? एक जने बहेल्ला है उछिन्नी गाड़ू, सबेरहिन से निकर आए हैं, अबही लौट के अउबे नाई किहिन, कुछ खाबे पीबे नाई किहिन अबही ले। सोचे रहन अलगे होई जाबे, मजे से नीक नीक बनाउब खाबे। ये उछिन्नी गाड़ू दाले भात ना जुहाई पावत है, का नीक नीक खाबे। अच्छा बहिनी चिंता ना करा, चला हम बनाए है दुई कवर मार लियाई ही। अरे जीजी हम तो खाई लेबे, हमार मनसेधुआ काव खाए? अरे बहिनी पहिले आपन चिंता करा, तू चला दुई कवर खाए के आपन पेट भरा, मनसेधुन का फिकिर ना करा, मनसेधु बहिरे निकरत है तो कुछ ना कुछ खाए पिए पाई जात है। ठीक बा जीजी, चला दे दिया, खाई ली, बहुत जोर भूख लागी बा। लेकिन बहिनी, कैसे इतना जल्दी अलगे होई गयू? अरे का बताई जीजी, कलिहे थोड़ी चाउर फटके रहन, और वही जहाँ फटके रहन वही तिनची गिर गवा रहा, वही तार बुढ़िया बुढ़वा हमरे जीव का नरक कई दिहिन। गुस्सा के मारे हमहू अलगे होई गए, हम कहन जा, तोरे सबके झार ना सहब। लेकिन अब का बताई जीजी, मारे झझक के अलगे तो होई गए, लेकिन घर में कुछ अनाज पानी है ही नहीं ना कि बनाए खाई ली। वो बहन सबेरे से निकर आए हैं, ना कुछ कमाए के लेके आए, ना अपने आए। चिंता न करा बहिनी, चला हम बनाए हैं, चला खाई लिया, चला। मलकिन, ए मलकिन, कहो मोटका, ई बतावा, सबेरे से हुआँ गए हम खेत अगोरे, आ इतना टाइम होई गवा, तू का दाना पानी ना पहुँचावे के चाही कि ले जाई दाना पानी पहुँचाए आई? का करत रही, वलन के सोवती रही घर में, खर खर मिटाओ ना कुछ पहुँचावे लायक है तू। कहो बड़की जीजी, तू तो कहती रही कि हम अपने मनसेधू का अपने बस मा कई के रखी थी, आ काहे के चिल्लात है तुहका? रे जनती नाय बहिनी, तुहका देखत है, वकरे मारा खूब ऊंचे बोलत है। नाय अकेले होई त इनका हिम्मत ही ना कहत बोलाई का। अरे सोत वोत ही नाय रहन है, ये नहीं जटाऊ के मेहरारू का, जटाऊ का, इनका बूढ़ा बुढ़ऊ अलग कई दिहिन। उहा ये नहीं से बोले बतलाई लागेन। हाँ, हाँ, यह गांव भर का पंचायत तुहें करे कह दिया, अपने घर के मनई चाहे वही खेत में झुराए के मारी जाए। तोहरे सबका पंचायत ना जिंदगी में कभो खतम भय ना खतम होए। ले मेहरारुअन का पंचायत देखात है तोहरे सबका। और जौन हुआँ चौराहा बैठी बैठी संझवा से सबेरवा ले पंचायत गाँठा थ्या, तब नाय कहत्या। चला जाए बहिनी, झूठे खनवा छोड़ के भाग के आवा गा अपने सब। चला, चला खाई लिया। गए उछिन्नी गाड़ू। जानी बूढ़ा, वतना वतना अनाज फैकति रही, जान लिया जीव निकरि जात रहा। ई बनाए खाए लियत है अपने दुनो जने, लेकिन ई भल बाय। हाँ बुढ़ऊ, सही है कहत है, कहियो दाल भात, कहियो चोखा भात, कहियो रोटी सब्जी बने बने खाए लेवा जाए। गइन तो गइन। जा पतोहिया जा, जा जवन किहू अच्छा ही किहू जा। हाँ और का, जहाँ रहे तहाँ खुश रहे, वही में अपने सब खुश रहब। बेचारे टुनटुनवा के मेहरारू का केतना दुख बाय, ओके सास ससुर का अलगे कई दिहिन। कहो हे मोटकऊ। अरे का बाय, आज लखत हमार ध्यान से हमका? कहो मोटकऊ, तू हमका ई बतावा, 10 दिन से तू ओका बैठा घर में खवावत या, तू पूरी दुनिया में ठेका लइ लेहे हयू? अरे तो का करी, भगाई दी? अपने सास ससुर से झगड़ा किहे बा, तब न आई के हियाँ बाय। त काहे झगड़वा किहे है अपने बूढ़ा बुढ़ऊ से, ओका ना पूछिउ? केथुक ताई बूढ़ा बुढ़ऊ अलग कई दिन पूछिहू? हाँ, हाँ, जानत हई, जानत हई हम। चाउर पछोरे रहीनी, वह तीन चिप गिर गवा रहा। वही ताई बुढ़िया बुढ़वा बोलत रहे हैं, त भाग आइन ही। अच्छा, मने वह गलती किहिन, और गलती कई के अपने सास ससुर से झगड़ा किहिन, और तू उनका शरण दे दिहू? तू ज्यादा अच्छा काम करती हयू? ई बतावा, जब वो गलती किहे रहिन ही, तो वह सास ससुर हुए दुई बात बोल ना सकते उनका, वह बर्दाश्त ना कर सकती रहिन? ये कान खोल के सुन ले मोटकी, जितना जल्दी होइ सके, ओका अपने घर मा से निकाल और पठाव जाए अपने घरे। मोटकऊ, 10 दिन से ही अपने घर मा बैठाए है ओका, अब ओकर सास ससुर कहत हैं कि तोहरे दुनो जने हमरे पतोहिया के चढ़ाए बढ़ाए है। आही रे मोरी मैया, का करे हमन के पतोह चढ़ाऊ बढ़ाऊ? चाहे चढ़ावा बढ़ावा, चाहे ना मोटकऊ, जो अपने घर मा लाके रखे हो तो कहिए है ये। जितना जल्दी होइ सके उतना जल्दी ओका खदेर अपने घर से, जाए अपने घरे रहे जा। अच्छा ठीक बा, अब्बे हम कहत हई। अरे हे बहिनी, कहाँ गई हो? का दीदी, सोवती रहन है, बड़ी मस्त नींद आई रही। अरे बहिनी, तू हुआँ घोड़ा बेच के सोवती है, यहाँ हम 10 गारी पाए न बही के। हमार मनसेधू अबई हमका बहुत जोर से बिगड़ा रहे, गुस्साए के चला गए। केथुक ताई दीदी? अरे बहिनी, वही जवन तुहका अपने घर में रखे है, वही का ताई। हे बहिनी, एक काम करा ना, तू जा अब अपने घरे। अरे बड़की जीजी, तू ही तो हमका शिक्षा देहे रही हो कि ऐसे ऐसे करा, सास से झगड़ा करा, ससुर से झगड़ा करा, जेठ से झगड़ा करा, देवर से झगड़ा करा, अउर मनसेधू का अपने मुट्ठी में रखा। अब आज हम अपने सास ससुर सबसे झगड़ा करके अलगे होइ गए, तो तुहू ना साथ दियती है यू। का करी बहिनी, अब हमरे बस का नाई ना। अब जितना दिन हमसे होई सपरत है, उतना दिन ले हम तोहका रखे रहन, तोहार देखभाल करेन कि नाय। का करी बहिनी, तोहरे चलते हमार मनसेधू हमका हरदम गरियौते रहत है, जानियो। चला ठीक बा दीदी, जब कहती नहीं तो हम जात हई, वैसे भी 10 दिन ले रखे रहू, अब चली कहूँ अंते ठेकान देखी। अरे हमरी मैया रे मैया, अरे बहिनी, तब्बे त कहबे करत ही मनई कि चढ़ावे बढ़ावे वाली बहुत जनी मिल जइहैं, लेकिन साथ दिए वाली केहू न मिले। देखी बहिनी, पहिले हमका चढ़ाइन बढ़ाइन, तब के दसों दिन नाय राखिन, कहत हई न बहिनी जा अपने घरे। का बताई भइया, मेहरारू हमार 10 दिन से का जनी कहाँ जाए के बैठी बाटे, कुछ समझे में ना आवत बा। हे, हे हवाई जहाज, तनी अगवा देख लिया, नहीं उड़ाई दिया हमका। का लखात हा भेड़हा, चला घरे। हाँ? अरे अब कहाँ जात है? चला पुन्ने घरे रहा जाए, हियाँ ना रहब हम इनके सबके साथे। अरे चला ना, का लखात हा भेड़हा, इनके सबके साथे हम ना रहब। जा, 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 जा मेहरी लइके, आटा चौरे के भाव कुल पता चली जाए। जा बच्चा जा। ये जने सबेरे से निकर आया है, संझा हुए वाली बा, अबहीं लौटबई नाई किहिन। मलकिन, ए मलकिन। अरे आई गया, मिला कमावा? काम नाई धाम मिला, कहूँ कमावई नाई, खाली बा ऐसे थी, केहू कमावई नाई दियत बाटे। अरे मोरी माई, भूख के मारा हमरे रहाई सी नाई ना, सोचन अब्बे कमाई के लावत होइए, अब्बे बनाउब खाब। बतावा काल संझा से खाए ना आई कुछ, काव खाई? अरे तू नाई खाए हो तो का हुआ, हम खाए पी के आवत हई? कहू तो काली संझा से उपास हई। कुल मिलाए के तोहरी जाति हमहू मारत हई यही में। हाँ, गलती करा तू और सजा भोगी हम। कौन गलती हम किहे रहन? आय, कौन गलती किहे रहन? हम कही त अम्मा बाबू का गलत बोला थे? कौनो हुआ तुहे लाठी मारत रहे? खाली इहे इतना कहत रहे कि अनाजवा पनिया तीन चीज सिरज के बनावा, सिरज के चलावा। रोज तू चार रोटी यही कोने, चार रोटी वही कोने बहाए रहती रही। दाल भात कहूँ हियाँ सान के धरे रहा, कहूँ हुआँ धरे रहा। चाउर पछुआरा, गेहूँ पछुआरा, तऊ छीटे बोए रहा। आखिर यही कुल की तय तो समझावत रहे। सोचे वही दनवा बिना भूखन मरत यहाँ, और वही दनवा जब रहत अफराद के रहू, छीटत बोवती रही। समझ में आवत बा कुछ कि नाय? वही अनजवा के ताई तरसत यहाँ, जवन अनजवा फूंकती रही, छीटत बोवती रही, हरिया हरिया बहावती रही। अरे हम का बताई, 2 दिन से हम कुछ खाए नाई, हमरे रहाई सी नाई ना। ए, सुनत है? आवा चली घरे, अम्मा बाबू से माफी मांग के वहीं घरे रही। अरे यह बतिया तो तुका हम कब्बे से समझावत हई, तोहरे समझ में आवे तब ना। के अच्छे से रहा, अनाज पानी सिरज के बनावा, और जौन अम्मा बाबू कहे तवन करा, कुछ बोल दिए तो सहि लिया, जवाब दिए कौन जरूरत बा? अच्छा ठीक बा, चला चला, अब जौन कहबा तौने करब, चला, हमरे बहुत जोर भूख ही लागी बा। लिया तो भैया बहनी लोग देख लिया, हमरे बेटवा पतोहू का अपने गलती के एहसास होइगा। हाँ बाबूजी, जहिया से घर छोड़ के गए हई, वहिया से जान लिया सुख से खाना नाय खाए हई। तो भैया बहनी लोग, हमरे वीडियो बनावे खाली है एक्के मकसद बा कि महतारी बाप, सास ससुर कोनो अच्छे काम एक ताई अगर बोले तो ओके दिल पे नाय लिए के चाही। काहे से सास ससुर, महतारी बाप जौन कुछ भी बोलिहैं, अच्छन की ताई बोलिहैं। अगर गलतो बोले तो ओका अपने हिसाब से समझ लिए के चाही। छोटी छोटी बात के ताई बूढ़ा बुढ़ऊ झगड़ा ना करे के चाही और न घर छोड़ के जाए के चाही। काहे से आज जवन बूढ़ा बुढ़ऊ है, बिहान आपो सब उहे होइहैं। तो वीडियो अच्छी लाग हो, वीडियो का लाइक, चैनल का सब्सक्राइब और कमेंट लिखत बिल्कुल भी ना भूलत जाया।